हेलो, संगीता लोकगीत चैनल में आप सबका स्वागत है। आज मैं आप सबको कार्तिक मास की एक सुंदर सी कथा पूजा गीत सुनाने जा रही हूँ। सुनिए और गीत अच्छी लगी तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। तो चलो हम बढ़िया सी कार्तिक मास की सुंदर सी कथा सुनते हैं। कार्तिक में सत्यनारायण बाबा कथा हम सुनबई, कथा हम सुनबई हो मोरे भगवन, जऊ हमरे हुइहैं नंद लाल, कथा हम सुनबई, कथा हम सुनबई हो। के ना तोरे पूजवा सुनइहैं, त शंख बजइहैं, त शंख बजइहैं हो रानी, के ना तोरे बटिहैं परसाद, कथा तू सुनबिउ, कथा तू सुनबिउ। राम मोर पूजवा सुनइहैं, त शंख बजइहैं, त शंख बजइहैं हो भगवन, लक्ष्मण देवरा बटिहैं परसाद, कथा हम सुनबई, कथा हम सुनबई हो लक्ष्मण देवरा बटिहैं परसाद, कथा हम सुनबई, कथा हम सुनबई हो। आज हम यहाँ मदुरै गए, मीनाक्षी देवी का दर्शन करके कन्याकुमारी के लिए जा रहे हैं, इसलिए ट्रेन में बैठ के ये वीडियो आप सबके लिए बना रहे हैं। तो जो गलती हो उसे प्लीज़ क्षमा करना।